ए बहिनी, अइबू नाई का? लड़िकवा कहथिन छोटकी बुआ नाई आई। ए बूढ़ा, 17 जने के बलाए ही, कम बाटिन? बताओ, सब जने चाप चाप खइहैं, दिन भर सोइहैं। और ठो तोहार जौन बिटिया राम ही, उनके खाँची भर लड़िके, उनका छोटका लड़िका जाए हरदम हरदम हगत है, और ओका के सफाई, और जाके वही बेड पे बैठत बा, मार के कुल छिछिया लेदर के है, और बेड एकदम हमार गन्हात है, नाक नहीं दे जात है। अरे पतोहिया, पानी पी ले, गज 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 किहे जात हियो। बिहाए गौने के सीजन में कुछ कह धाई लियो। अरे का कह धाई ले, कम करी त है। सब जनी जाए लगे, चार चार ठो साड़ी गठरी में बांध के ले जइहैं। आ हम्मे का देबू बाबा जी के ठेंग, हाँ? अहे, पियजी के पकौड़िया बनाए है, एक्को जबान हमहू पूछे बूढ़ा खाए लियो, हम तो नाई पायन। अरे तो हम ही कहाँ पायन है, जौन 20-25 जनी सब जनी तू बलाए हो, सब जनी खाए लिहैं नतिया भर और चली जइहैं पड़ोसी के यहाँ, चुगली दतुलाई कुल बतवइहैं और जा तू आपन झेलो। अरे ठीक है, सबर कर सबर, यह शादी उनका आखिरियो रही, अब कबो उन्हें नेवता हकारी नाई देब, जे चुगली दतुलाई यार वार बतुआत ही। नाई बहिनी लोग, देख लियो हम का करी, हमरे रिस नाई लागत। बताओ है, एक सब जनक बनाए बनाए लिलाओ और खाए लिहैं और हाथ झुरवाए जइहैं पड़ोसी के यहाँ और बैठ के बुराइयो बतवइहैं, नाई पाएन, दुइये ठो पाएन, तनी भर पाएन, ई नाई होत कि एक ठो गिलासा धोवाए दे। तोहरा लोग के हवे बहिनी ऐसे हुआ ले? हाँ, कमेंटवा में बताई जरूर, क्योंकि बताइबू जबी तभी मोटकी वह देख के हमसे और लड़ी।